हेलो, अरे हाँ भैया, वहाँ बैलन डाइ देउ यार, कब से फोन करी थे, फोन बंद किया हो। बैलन डाइ देउ, खतम होइ गया आज, हमरे वहाँ बैलेंस नाई है। हाँ तो डाइ दियो, पेमेंट भेज दीन है। हाँ, डाइ देउ, डाइ देउ, संझा का मुलाकात होई। ठीक है। डाइ दियो, वहाँ जीबी हमरे में डाटा खतम होइ गा है। राजू, राजू। हाँ काका। अरे पांड़े कहाँ गए? घरे गए। ई कसका है? कब मरिया? अरे मरे नाई, घरे गए। हाँ? घरे गए, घरे। बहिर सना का पता नाई कहाँ से आई जात। अबही तो देखा रहा सही सही रहे, कुछ होइगा रहा? अरे घरे गया है। कई दुइ तीन दिन होइगा? कई दिन होइगा? अबही तो हम हाली देखेन रहा। अरे घरे गया है, मर नाई गया है। आय? घरे गया है, घरे, मरे नाई गया है। हाय। अब ये सावन भादो चारों ओर पानी भरा, तो फूंके लइ गया है? कब लइ गया? ना रो, ना रो भैया, चुपाया का पई हूँ। ना रो सब, ना रो, ना रो, सबके ऊपर ये सब है आवत। अरे हम कहाँ रोइत है? हाँ। कहीं तो घरे गया है। बहिर सना का पागल कइ दी आई के हमें। तो का जहर वहर खाए लिहिन ना? अरे हम कब कहा है जहर खाए लिहिन ना? तब ई कसका होइगा, एक्सीडेंट भया है? अरे कुछु नाई भा है, वह घरे गया है। देखो, रहत रहे, संझा सुबेरे मिलत रहे, और चला गया, अब कैसे बोला बतुआवा जाई? तो ये कसका ही मरिया? अरे मरी नाई गया है, घरे गया है। हाँ? परेशान किया है पगला। तो बहुत मुहात रहे, सबका संझा सुबेरे रोज मिले, जब हुए तब आवे, बलकारत रहे। तब चलो खबर करा जाए। कहाँ? तो घरे सनिया सुनिया तो पहुँचा। कौने चीज जी कैसने आज? अरे पांड़े मर गया है, तो उनके बाप महतारी जानी नाई जानी। क्या कहा था मर गया है? चलो बताई उनका, लकड़ी कंडक तब व्यवस्था करे के पड़ी। अरे घरे गए, क्या कहा था मर गया? मरे नाई है। तो मरे रहा तो पहलवे मर जाती, अब सबका दिल दुखावत है। तब ये कसकई मरिया, कुछ खाए वाए लिहिन। कवन मियर मर गया की? कहाँ मर गया है? फोन मिलइहो कि चलिहो, कुछ सुविस्ता उविस्ता करा जाए, करवावा जाए। का सुविस्ता? अरे मर गया है तो कुछ तो करही पड़ी, कफन दफन उनका। मैं पागल कह दी बहिरा यार, बहिरा से अच्छा ही काना ना सबसे बढ़िया, बहिरन से जीव अकताइगा। ना रो बहू, ना रो, ना अब्बे हमहू रोइबै, ना रो। सभे कोई हियाँ जे आवा है ते रही, ना सभे जाई। हम कहाँ रोइत है? हाँ। अरे तू घरे जाओ अपने, परेशान कइ के रख दियो है। हेलो, हाँ, डाल दो बैलेंसवा। कहू राम राम, कहू जुम्मन सगाई। यही नंबर पर डाल दो। कोई के तो जुग आवा है, इनका फोन मारे डारत है कि नहीं? हाँ, हाँ, तो रखो भैया, यार, बहिरा आइगा, परेशान कर दिस आज ही, बहिर का मिल गया, आज तो हमार पूरा दिन ही खराब होइ जाए लागत है। आई के इतना मूड यार अपसेट कर दिस हमार, मारी सी बिल्कुल मूड के दही बनाई दिस इतना। ऐसन ऐसन बहिरन से पाला परि जात है। तो ये कसकई होइगा यही में? आना रात तब बहुत ठीक रात भला देखत। अब ये रोया काम ना होई। ए, तू जाओ उठो से, बहुत परेशान कियो हमें, जाओ। जाओ, जाओ ठोसे, इतना परेशान कर दिया और खोपड़ी खराब कर दियो, पूरा सत्यानाश। तो भैया, वीडियो नीक लाग हो हमार तो सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो, दोस्तों में अपने शेयर कर दो। और अगले वीडियो में फिर मिलेंगे, तब तक के लिए बाय।